साने। हाँ। और हमार मूरत बनाए आत है, चलो मूरत बनाए के हमें बाजार में नहीं आवत मूरत बनवाए। तो चला हम बनाओ तो बेचा जाए। होई। दीपावली आइ गई बाटे, एको समझ में नाहीं आवत बा, दिया सिया खरीदे चाहत बाटे, हाँ, लड़कन के मिठाई उठाई चाहत है, चढ़ावे फड़ावे के त्योहार बा, केहा से पैसा के व्यवस्था हो। पापा, हमू लेब खिलौना। हाँ बिटिया। हमू लेब खिलौना। खिलौना? खिलौना लेबू? हाँ, सबका खरीदवात बाटे। हाँ, खरीदवात तो बा बिटिया, सबके लगे पैसा बा, हमरे पैसा नाहीं बा न। नाहीं न, हमू लेब। ए बिटिया, सबके न चलाव, हमरे गरीबी बा, हाँ। तू हर साल एको कुछ लियावता नाहीं। ले भाई, हम ना जानी, देखो ना, सबके अगली बगली माल लाल पियर लाइट जलत बाटे। का बताई? बिजुली हम ना जानी, हम चाहे। हमरे इतनी गरीबी आई गई बा कि एको समझ में नाहीं आवत बा। सब पे देखा, हाथी, घोड़ा, मिठाई, सब लड़िका खात हैं। कहत तो हऊ सही बिटिया, लेकिन का करबू, पैसा रहे चाहे न। हम नाहीं जानित, हम लियावे। चला, अच्छा, हम व्यवस्था करीत है, अब कहाँ देखे, केहरो व्यवस्था करब जानू। चल। का हो गुंजन? का? काहे इतना उदास हो तू? उदास ना रही, सबके माल लाल बिजुली जलत के लाल हरियर पियर, हमारे तो कुछ नहीं जलता। ओए गे बिटिया, जाना तू, सबके ना चलावत जतने में। हमरे हम नहीं जानी, हमके लियावे। हे भगवान, काहे इतना हमा गरीबी में सब ढाल देहे है सब लड़कियां मार चिरपुटिया छुरछुरिया जलावत है। ना रोवा, जतना रही ओतने में खेला बिटिया, रोवे ना चाहे। हम नाहीं जानी, देखा नाहीं ना कुलन्ना फट गवा बा। सबके दीपावली आवता, नया नया खरीदवाता, हमरे पुराना नाहीं बा। चला बिटिया, व्यवस्था केहरो करब, जानू का करती? जात ही हम, जब हमके कुछ न लियो बा, अरे लाइट बिटिया। लाइट न लगो बा, तब तक हम जात ही जाए घरे जाए। ए बिटिया, कहाँ जाबू? चली गए। का करबा हो, सब गरीबी करवावत बा बिटिया। सही लड़िका सब सोचत है नया ओन्ना पहिरी, खिलौना लेई, बढ़िया से बिजुली बत्ती रहे, खेले कूदे, सब अरे लड़िका कहत तो चाहत है। ठीक है, लेकिन कहाँ से व्यवस्था करी? एको समझ ना, 4-5 दिना रही नहीं गवा बा। इहे तो टेंशन लगी बा। हाँ। लड़िका है तब उ जिद फांद लिहे बा तो का करी भगवान करे। चल केहरो मजदूरी करब और का जानू। का हुआ लहाई देता खुशी हो जात बिटिया जान ला रिसियाई गई का। चली केहरो देखी काम धाम। चला देख ला। गरीबी तो है ये गया। गरीबी करा। का हो, का करबू? चला। आई आवा जाना। अब तू यहीं रहू बढ़िया से, चली केहरो काम धंधा लहाई न। होई गे जाए, हाँ। बिटिया रिसिया आई गई, हमार तो टेंशन होती बात है का। चल अब का कहे, केहरो गई होए खेले कूदे आए संझा भरे। संझा से आए तो न रोए, हाँ? हाँ, आए तो रोए, जा ये तब जात है या? जाए आवा, बढ़िया से काम धंधा लहाई ले है। का बताई, गरीबी करवावत बा। सोचत है काम है, पाए है दुई रोज के कई ले, बिटिया के अपने कम से कम कपड़ा ले ले, कुछ खिलौना सिलौना ओके ले ले, नाहीं तो वो रोवत गावत बिया। ये काम पाई जवन है, जाने है दो चार रोज के बाद कई ले, तब से पैसा के आगम हो जाए। चल हो। भगवान सबके सहारा हो, चाहे गरीब हो चाहे अमीर हो, कर्तव्य करे चाहे। चल, अरे राम। बात स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा। राजू के लह जाए, उन दुई चार रोज इसे खटी लेब तो लहाई देबे बिटिया के अपने व्यवस्था हो जाए, कोनो दिक्कत ना रहे हो। नजर। खटत खटत। गुंजन, कहाँ जाती है? बताओ नहीं, ऐसे ही हम जाती है, सोचती है। बड़ी उदास देखाती है। उदास काहे न रहब? हमार पापा हमके खातिर कुछ नहीं लियाई है, पैसा नहीं रहा। हमार पापा तो खूब सुंदर सुंदर लाल लाल झालर मोतिया के लगाए दे अपने घर में चमचमाए। तहरे तो भाई पैसा बा, हमारे तो हमार पापा हमके ओढ़ना तक नहीं लिया, एकदम फटा फटा पहिरे हई। यही काम के जुगाड़ में सोचत हई जात है के हई। चला एक आइडिया बा हमें लगे, माटी चला तू साने। हाँ। और हमार मूरत बनाए आत है, चला मूरत बनाए के हमें बाजार में नहीं आवते मूरत बनावे। तो चला हम बनाऊ फिर बेचा जाई। होई फिर आधा आधा पैसा बांट लेवा जाई। होई गे, तब सही कहत हऊ तू। हाँ, चला धनतेरस भर में पैसा एके बनाई बनाई बेच के जुगाड़ लेवा जाई। होई गे, तब तब तोहार कपड़ा भर के पैसा होई जाए, उदास न हो। होई गई, हम अपने घरे में लाइट लाइट लगवाई लेबै। इस साल हमहू पचे खुशी से मनाउब। No, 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 no. मस्त, इतना मस्त मूरत बनवत है, इस साल हमार दीपावली बड़ी मस्त होए, आज हम कमाई लेबै इस साल। हाँ, चला धनतेरस भर में कमाई लेबै। 4-5 रोज बाद दीपावली, तब भरे में झुराई जाए है, तब ना लेबी सब नहीं। 50 रुपया के खे बेचब तब। तब भरे में झुराई जाई, 10 ठे मूरत झुराई है तो बेच देबे, तने भरे में त दीपावली भरे खूब पैसा मार मिल जाए। अब आज चला 10 ठे बनाई लेवा जाई एक दिना में। हाँ। और का कहती, काल आज झुराई है त काल पेंट हो करब। हाँ, सही का, तो पेंट देब त एकदम झकास, एकदम सुंदर लखाए लगी कि। हाँ, तब और अच्छा लगी है कि। तब त मान ले ही सब मनई। हाँ, धनतेरस के दिना नहीं चंग मूरत बेचाबई करत ही। बहुत मस्त बनैलू। ऐसनो ही बनबू, बड़ा सुंदर लागे। अच्छा लागत है। ई कहा तुहिन मिल गयो जौन बाटे, हमके जुगाड़ बताई दू ना, ये साल हमार फेन का कथिन दीपावली, का कथिन खुशी से ना मनाए पाती हूँ, सा हमार पापा कुछ नहीं लिया। ये चिकनाई देखो। हाँ, चिकनाई। चला बाजार से चली पेंट लियाई। हाँ, पेंट आई जाते और मस्त सुंदर लागे लागे तब। हाँ, अब धनतेरस है, काल है परवई तो बा। कहो, हाँ। देखो गुंजन के ने आपन धोती जौन बनारसी वाली जो सड़िया, ओके फरवाई के बढ़िया फिराक सिलवाई। अरे सिवाय तो दू बाबा गुंजन के हमरे पता नहीं चलत बिया। हाँ, हमहू 2-4 दिना काम मिला, दीपावली के होई जाए काम। इहे के मारा तो हम सोचे नहीं कि साड़ी ना वही सही होके सिवाय जो लड़का है जिद ठाने हाँ, बात है। सही कहो। हाँ, तो ये पता नहीं कहाँ गई है। अरे यार, गुंजन आ गयो का? आओ बिटिया, आओ। कहाँ चली गई रहो बिटिया? पता नहीं। ए बिटिया है, ताके खातिर फिराक ले आई है। हाँ, फिराक हाँ, आई बा। हाँ। हमू तो के खातिर तोहफा ले आई 6000 रुपया। अरे, कहाँ पाऊ बिटिया? ये रे, हमार सहेली ना। हाँ, हाँ। वो मूरत बनावत रही ना, और हम बेचत रहन तो पैसा पावा है यार। अरे, ये बिटिया। अरे, अरे, ला, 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 बिटिया। खूब रंग से दीपावली दे बिटिया। कहा थई हो? हाँ। भगवान के लगे देर रहत है, अंधेर नहीं। हाँ, हाँ। देखत है ना, हाँ। कितना जल्दी सुन ले है ना। दिखाई दे बिटिया, फिराक बढ़िया बा बिटिया। हाँ, मस्त बा। हाँ, अब दीपावली बढ़िया से कटे ना। हाँ। हाँ, देख, अब दीपावली सुंदर से, अब तो नहीं ठीक बने, अब लाइटो तो खरीद देबे यहाँ, लप लुप खूब बढ़िया जले दीपावली के दिना ने। हाँ, देख है, पैजामा सही बा। हाँ, पैजामा ठीक बा। हाँ। भगवान सुन ले हैं। अरे, होई गया, ऊपर वाला सबके। बात है कि हमार चैन के गरीबी सुन लेहन, भला दीपावली के आगम कई देहन। बिटिया हमार कितना मेहनत से मूर्ति बेच के पैसा कमानी। कमानी हो। इस साल हमू पचे खुशी भगवान उनके सुखी करई, इनके सहेली के जौन के उनके बुद्धि दिहिन, बनाई के इनके सहारा करिन। ला। उनके वजह से। ला, रख ले, दीपावली के दिना पहिरू काल ने। सब बढ़िया, हाँ। चला है, अब टेंशन, आपको बढ़िया दीपावली धूमधाम से होई ना। बिटिया, खूब रंग रंग के मिठाई, पड़ाका, चुटपुटिया खरीदब, ठीक बा? अब ना गुस्सा हो। अब ना गुस्सा के जाऊ ना, तो मुहूर्त नहीं बनावे सिखलू तू? सीखे है। सीखे हो? सीख ले हो? चल, हो गया ऐसे। रोजी रोटी चले चाहे कैसो चले चाहे नहीं, त्योहार के हम आप निकल रही ना। हाँ, तब टेंशन नहीं बा, चल, चलाई हो यहाँ। हाँ। तो हमारे यूट्यूब चैनल में आप लोग का स्वागत है। तो ये थोड़ा कहानी माध्यम से हम लोग दीपावली के बारे में बताया, बनाया कॉमेडी कि जैसे गरीबी में क्या होती है, कैसे होती है, इसी बारे में बनाए। लेकिन हम मेहनत करोगे तो सब दूर हो जाएगा गरीबी। हाँ दोस्तों, और देखिए, आप लोग के अगर अच्छा लगे तो आप लोग लाइक शेयर जरूर कीजिएगा, क्योंकि हम लोग बहुत मेहनत से बनाए हैं। बनाए हैं और हम लोग, सही बात, हम लोग भी गरीब ही हैं, और बात नहीं है, लेकिन एक कहानी के रूप में हम लोग बनाया कॉमेडी, और अच्छा लगे तो थोड़ा लाइक करना, शेयर करना। और तू बोला हो कैसे कैसे काम करू है? मेहनत के फल मीठा होता। अब देखा, हम पैसो पाई गए ना, मिठाई और जौन बा हमार खुशियो आई गए। खुशियो आई, दीपावली भी अच्छे से बीते। तो मेहनत करत जात जाबा तो दीपावली अच्छे से बीते, अच्छा से मजा आए। जय हिंद, जय भारत।